का जानी केतना इन्हन एका कढ़ैया खाई खाई बैठ जइहीं, रचिकौ खनवा हमरे बदे ना छोड़तीन। बतावा, एक एक भगोला दाल भात बने ना, कुल खाई के बैठ जइहीं, रचिकौ हमरे बदे ना छोड़हीं। हाँ? चलत हई भौजी किहाँ से दाल मांग के लियाई, उहै खाब। मोटकसनवा आज फिर आइके कटोरी लेके मांगे बिदा, रोज के घटाई रहा। का हो भौजी? का कहत हो? कुछ नाहीं, वैसे चली आए, हम कहे चली देखी भौजी कैसे हईन। हाँ, कुछ काम होई मांगे के जुगाड़ में हो तबे करबो। आय? कुछ कहू है का? नाहीं, का, कौन? उहै पूछत रहे, और हाल चाल ठीक बा कि नाहीं? दो चार दिन होइ गवा रहा तोहरे यहाँ आए, हम कहे भौजियो के लगे रच के चली जाई, तू तो कभो अउतू नाहीं हमरे यहाँ, हम कहे हमहीं चली जाई। हमें केहू के ना यहाँ अच्छे ना लागत, हम जानित है, यही के नाते तो हम खुद चली आए हैं। और ठीक ठाक बाहू? हाँ, ठीक है, तो बैठी है, अब तक ठीक न रहे तो सुती रहित ना। हाँ, सही कहत हो। तोहरे घरवा केहू दिखात नाहीं बाटे है? हमरे घर का बड़वाई ना है कि हम अकेले है। काहे के अकेले ही हऊ? सब गहन काम पे अपने पे ना। अच्छा, और जौन तोहार ओन रहिन देवरान, ओन कहाँ गइन? उहा सब काम में गवा, नैहरे गई बा। अच्छा, तबे तो कही कामे कहाँ चली गइन ओ। वैसे ना हमरे घरे आज मजे के दाल, चावल, रोटी, सब्जी कुल बना बाटे। कुल बना है, लेकिन कटोरी लेके यहाँ पहुँची आई है। जानू भौजी, आय? आज हमरे यहाँ दाल, चावल, सब्जी, रोटी कुल मजे के एकदम बना बा। कौनो बात ना, बने बा, आराम से खा। बने बा, अच्छी बात है। खइबे करब। वैसे तोहरे यहाँ का बना बा? हमारे यहाँ जो रोज बनत हुए, आजे बना बा। एकर मतलब सब्जी पूड़ी बनाई हो का? नाही, सब्जी पूड़ी, वह दाल, भात, रोटी, भुजिया, ई सब कुल बन रहा। अच्छा, वैसे सही बताई ना, आज हमार जौन भौजी हरिन ना है, एन्ने दलिया में निमकवई तेज कई दिहे है और भतवा बनावत रहिन, एकदम गिल्ल कई दिहे है चौरवई पूरा, रचिकौ खाए लाए नाई बाटे। गिल्ल कई दिहे है ना, उही में हल्का सा पानी नाई दे, नमक नाई दे, मिर्चा कूट, मतलब खून नाई दे, एक नंबर के लाए खाए ना। नाही भौजी, जानत हूँ, हम उन्ने से झगड़ा करे हा वहीं कई। का करी, बहकावे के पड़े। कितना विदा? ओइसे ही हम कहे कि तोहर सबके खाना बनवे के सहूर नाई बा, अई रच के जाए के देखा पीके दादा के पतोहू के, वो इतना बढ़िया खाना बनवत हिन ना, तोहे मतलब, उहे हमके उनके देखा, इतना बढ़िया एक नंबर के खाना बनावत हिन ना कि अगर जे खाए ले तो उंगली चाटत रह जाए। हाँ, उसे नंबर एक के खाना बनाए, सही बात हो। अच्छा भौजी, तो का का बनाए हो बतावा रच के? वो कहना है दाल, चावल, भुजिया, रोटी। तो थोड़ से दे दे तू ने। हम जाने कर तू कटोरी लेकर आए हो तो मंगही बिदा आई हो। अरे तो जैसे अब हमरे घरे जानत हो दाली में नीमक तेज कई दे हैं, भात एकदम गिल बनाई दे हैं, तो कहाँ से कैसे खाए हो भात इंसान? एकदम गिल बनाए दे हैं, तन्नी दाल ले ले, ढेर भात ले ले, तन्नी दाल सान सान भात में खाऊ, भात में नीमक जना जना दाल के नीमक। तू दे दा, थोड़ से तू आपन दे दा। भौजी जान तो तू सही बताई ना, इतना बढ़िया खाना बनवत हूँ ना कि जे अगर खाई ना तो उ खाता ही रह जाए। सही बतावत हूँ, ओकर पेट ही न भरे कबहूँ। हमरे तनको बटबई ना कि यह कुल बना कुल खत्म, झर एकदम होई गया। का भौजी, झूठ मत बोला, सही बताई ना तो हमरो घरे खत्म ही होई गवा बाटे, तब हम तोहरे लगे अइबे करे हैं। तू हम पता हो तब तू कटोर लेके भीख मंगी मती मांगे चली जाओ। आय? कुछ नहीं। थोड़ से दई दे। बड़ी होई के तोरे बनावे ना सहूर हो। हमरे खाना कहाँ बनावे आवत है? अगर खाना बनावे आवत तो बताओ, हम तोहरे दुआरे आइत बनाए के खाए ना लेइत। अथी से गए, लेकिन बनावे के सहूर नाई ने। दई दे तू ना रच के। का दे दे हो? भूख लगी बा, सुबह से कुछ खाए ना है। थोड़ से दे दा। लेके कब से रोवत है गई, और ये तै का करे बैठी है? तो ना लौकत का करे बैठी है? तै का करे आई है रे? काहे के कक्का आई ना सकित, काहे से बोलत है यार? हाँ, तो तब जानत है आई हो कुछ मंगही, हाँ? तोहरे घर दुआर तो है ना, रोज जब देखा तब पहुंची रहबू कुछ ना कुछ मांगे, तोहरे घटे रहत रोज, हाँ? हम कुछ मांगे ना आई है जाना, बोला जिन ढेर के। ते पतोहिया हर तरी, ले जो, ले जो बच्ची के पिया के सुता तो दाल मांगे आई है ना। चुप रह तू। ले जो तनका बच्ची के पिया के सुताओ, हम बतावत है इन्हें। अच्छा, ई बता। 2 मिनट रुका, है पकड़ा। ई भिखारी वाला कटोरा कहाँ लेके जाती रे? हाँ? ई भिखारी वाला कटोरा ना बाटे, जाना? हाँ। इहे लेके आए रहे हम। नाहीं, हम आपन ये भौजी के देहे रहे, उहे मांगे आए रहे कटोरा। अरे राम रे राम, जैसे हम जनते ही ना है। हाँ? आई हो का कही जात है? करे केतना तोरे छदौरा मांग लागत, पहुँच जाती मांगे हमेशा रोज, और जब देखा तब त यही पहुँची रहती। अरे राम रे, जैसे तू हमरे घरे कुछ मांगे ही नाहीं आवता। हाँ, अच्छा, कहिया मांगे गए रहता, बताई दे, नहीं, बताई दे। हमरे माई से के मरचवा मांगे गा रहा कि ए भौजी हो, रचका हमके मरचा दे दे, तू ना हमरे मरचा नाई बाटे, जब हमरे आए तू मरचा ले लू। अरे मोटकी भैंसिया, तोहरी किहा कहिया हम जाइत मांगे रे? कक्का है तो कक्का ही नाई रहा, ठीक बा ना? मोटकी भैंसिया कहबा ना, तब ये कटोरा मारे, बुद्धि सही हो जाए तोहार। तोहरे घरे नाई बनत का रे? और त का करे, बचबा करे, बनता होए त का करे, तोहरे नाते बचे, जौन तोहर भैंसी के ना पेट ले है, रोज मांगे तो पहुँच जात हूँ, तू रोज घटे रहा था तोहरे। हाँ, हाँ, जैसे तू तो कभो मांगा ही ना आवता और कभो अबैबा ना मांगे। अरे त मरचा हम ना मांगे गए रहे, समझी, बतावत है, तू कहिए ना तोहरे गए रहा, तोहार भूत गवा रहा मांगे। ए देख, ज्यादा जिन बोला कर, का समझी? करबा, हाँ? हाँ? मांगे हम जाइत है तो तोहार का जात, तोहार कमाई मांगत है। अरे राम रे, हमरे घरे मांगे आवत है तो हमार कमाई ना मांग के अब ले जात भैया है। कमात हैं, जाना कि नहीं? अच्छा, ई बता, करे शर्मो कम से कम कुछ करा कर कि मांगे चल देती, कम से कम अपने जबान के नहीं तो देही के तो कम से कम लिहाज रख कि इतना बड़ा हो गए और आवत ही मांगे अबहीं तक। कहीं के मतलब मांग के ना खाई सकित का हम? हाँ? तोहे सही बताई बुढ़ऊ, अब हमार बात सुना कक्का हो। हाँ, बताओ। हमरे घरे हमार जौन भौजइया है ना, हाँ। एन्ने सुबेरे खाना बनाइन, अपना कुल खाना खाई गइन और हमें बदे रचिकउ खाना नाय रखिन। अब घरे में गए भगोना देखत है तो भगोनवा खाली पड़ा बा है, दाल चावल। जब घरे बैठ बैठ तोहरे भाई लोग हैं, सब जने हैं, जब ले ले घरे में घुसुरा रही है मेहरारू, तो कमाई कहाँ से आए? और कम से कम तोहरो तो शादी बियाह कइ के तहियों के कतौ जाए, चाहे कम से कम कतौ घर गिरस्ती बसौती। अरे तो जना हम अपने शादी बियाह कइ लेब, जब माई बाऊ करही तबे करब कि अपने से तो कइ भाग लेब? के कइ ले ना, का दिक्कत है? अरे कक्का, तू बाप होई के ऐसे बोला था, तोहरे लाज नाई लगतई? लाज का लागे? केतना दुख करे, गांव भर तो तई मंगते रहत ही, कम से कम ओकर तो शर्म करा गांव भर कहाँ? एक तोहरे यहाँ मांगे जाए आई थे खाली, फिर ओकरे बाद हो जौन पतरकी भौजी है उनके यहाँ, मोटकी भौजी है उनके यहाँ, फिर भगेलू भैया के यहाँ चली जाई तो थे। सबके यहाँ तो मांगी आवत हुई, ऐसे अच्छा काम करा करा ना, चौकिया चला जे जौनपुर, कटोरा लेके बहरे बैठ जा, पैसा मिले, चावल दाना कुल मिले तोहे। जानो, वही बैठ के मतलब कि जैसे हम भिखारी दिखात ही का तोहके? ई का है, भिखरिया के वो काम हो ना मांगे वाला, और का है? तोहसे तो बोले बवई बेकार बा जाना, और हम जात ही आज के बाद अगर हमरे दुआरे दिखाई गया, जौन हमरे दुआरे कहीं डोलत ना, मार काट टंगिया काट तोहरे दुआरे हम का करे आई रे? तोहरे दुआरे कवन कमवे हमार है, कवन जरूरी है? हाँ, एकाक ना आ जाए तो वही जब तोर मौसी आवत हिन तब आई थे, और वैसे ना आई तोहरे दुआरे। हमार मौसियो आज आवे वाली बस संझा कहीं, अबे आवे दा, ओकरे बाद तू देखा, खाली अगर हमरे दुआरे तू दिखाई गया, तब देखा कैसे तोहार टांग काटी तू थे। चल, तोहरे दुआरे हम का करे आए? हम पिछवारे आई जब कौन दिक्कत हो जाई? पिछवारे हम पिछवारवा जैसे कि तोहरे बाप का नहीं, हमरे ही बाटे। चल, चल, जो, जो तोहरे से बहस करब तो बेकार वाली बात दिखाया जी, बताई देत है, बड़ा आया है। हे भगवान, गजबई हो गई एकर। पहले सोचा कि इतना ही मोटाई गया हो गई, खात खात पता नहीं कितना एकर भूख लागत है। सबके घरे खाली कटोरा लेके मंगही जात रहत है। का बताई, अब पतोहियो के हमें समझावे पड़े कि एके कौनो सामान देवा जिन कर। तो चली पतोहिया के समझाई दे हम। करे पतोहिया, उ मोटकी आई रही, गई कि नहीं? तोहरे लगे रही ना। तो मतलब ओहरे सेहरे ही आई है। यह नहीं आई बा। अच्छा ठीक है, एक काम सुन ले। हाँ। यहाँ खाना ना चार जने के भरे के बनत है, 40 जने के नाई। और मोटकी रोज आवत है आने में, ओके खाना वाना देवा जिन कर। तबे तो हम देबे नाई करे, हमके हमरे बढ़बे नाई के, खनवा कहाँ से देई? हाँ, रोज जवन पहुँची रहत, ओके जब देखी थे तब मांगे यहीं पहुँची रहत है। आय, एक दिन दे दे है तो ओकर आदत बन गया हो गई। और पता नहीं कितना सबके घरे मांगत रहत, खाना वाना देवा जिन करावे थे। जे अपने घर बेचारी ना पावत के रोज मांगत है। हाँ तो ठीक है, लेकिन देही वही जिन, समझ गई ना? कहाँ देई था, अपने खुद ना कहाँ देब? खाना पानी अब देही जिन। और का कही जात है, हम चलते खेते में, बच्ची के दे दी कौनो के, एकरे दाई के खिलाए, हम चलते खेते आ जाते ना। चलो ठीक। हाँ ठीक है भाई, बढ़िया से। और यार सुन ले, खाना साना देही जिन, आवई मांगे ते। अरे हाँ, ठीक है, तू जा। खेते में आ जाई। हाँ, आ जा, खेते ना निपोरम चले जाओ।